चली भैया, यह चार ठोर महुआ फफुर कहे के गिरा बाटे। अब यही कहाँ या बिन लीन। अब चल दही घरे। जा कर गए, 4 बजे होले आज बैठाए दे हैं हियाँ। ना एक्कौ गिरा है, ना परा है, बबू कहे कहाँ। चली जाए रहे, दुलदुलवा बनाए डावे। ए दुल्हनिया, दुल्हन। अरे बाबा रे, हमका लागत है गए, गए उ अपना रे गबऊ है, उ एक ठोर उठाई गिरा रहन, उहू को लइके गए, ई मिरहुआ बहुरिया गवा। अब लइ चली एका फैला दे, का करी अब? अरे फैला दे ना। ई जितना जौन कुछ चौकाल भवा, ई सब हमरे तोहरे बेटवा के कमी आ पाए के। ला हरामजादा। ये है रे, तो इतना सबेरे सबेरे बस धरती आई के मांगे। अरे बाबू, हम निरहू अही, निरहू। बाबू निरहू है? अरे तू हमार बाबू है, हम तोहार निरहू है, निरहू। अरे तो बाबूरी कौन वेशभूषा बनाए ले है यहाँ तू? हम जालीदार ओझा होइ गया है, ओझा। ऐसा सारे का देखे हमरे डर गया लागत यह है। तो जैसे पहले रहे वैसे रहो, वैसे ये सब हटाओ। अरे बाबू, हमारे जाली पड़ गया है, समझ नहीं पावत है। अरे बाबू, जब नौकरी न मिली जवानी में, तो कूद पड़ा ओझाई में। और तू ओझाई करबे? और का, नवराता में आवत है, गाँव में टहरत रहा, कहीं का केहू के मूड़ गाँड़ पिराए, तुरंते बताए दे, "इधर चला, हम ओझा देखवावत है, लिया कि आओ, हम जुगाड़ होए, और कौनो जुगाड़ नहीं न कमाही का।" ठीक है बेटवा, कह ले, इहो कह के देख ले। हाँ, वही पेड़े के तरे बैठक लगावा जाए। चलत ही। और कहाँ गई तोहार हाथी? हाथी हरे गई, तेल ले जाए दिया, हाथी हरन का, हाथी ऐसा ढेर हाथी नहीं है, चला। चल। यार, आज इतना दसन दिन होइ गया, बिना तो फोन करे, न कुछ नहीं, लाओ बहन, बहन का देख लेगा, उठावा तो ठीक है, यानी कोई बात नहीं, थोड़ा। अरे उठा ले तू। ए भैया हरो, आवत जा, पापा देखवा ले जा भूत परेत। नाही नवरातम लागे वाला है, घर के साथे तो एको गली देखाए ना। पहिले व्यवस्था कर ले जाओ। ए भैया, हम लोग, हम लोग। नहीं तो मछरी मारे वाला है, तो हम जाने परतुआ भाई ना आएगी, हम तो डराएंगे। तू नहीं है का, ना करवाई करे फोन, वही पगलाई गया है का? पुराना प्यार हो, नया प्यार हो, पुराना प्यार, नया प्यार किसी बवासीर से कम नहीं है, सब हमरे लगे दिखाई दो, जालीदार ओझा। अरे बाबा आए हैं, कौन कहीं मिल ली बताई। गर्मी कभी सर्दी है तो कुदरत के नजारे हैं, प्यासे वो भी रह जाते हैं जो दरिया किनारे हैं। जिसको जो तकलीफ है आ जाए भैया, जालीदार बाबा निरहू प्रताप बढ़िया के पास, मन चाहा प्यार पाए। बाबा, हमको मन चाहा प्यार चाहिए। देखो बच्चा, मन चाहा प्यार मिलेगा, हाँ। लेकिन इसका मतलब ये नहीं है कि तुमको ऐश्वर्या राय और दिव्या भारती मिल जाएंगी। ये नहीं मिल रही बाबा। हाँ, मिल जाएंगी, लेकिन बेटा, यूट्यूब पर मिलेंगी। चलो ठीक है, यूट्यूब पर दबा दे, हाँ। हाँ, यूट्यूब पे। चलो बाबा, देखना। बहुत बड़ी तकलीफ है, देख लिया। चलो बच्चा, सारी तकलीफ दूर कर देंगे, टेंशन मत लो। हाँ, बैठा। बैठा बाबा। अरे यार, उस पे काहे बैठेंगे? प्लीज सीधा आन का भुइयाँ। हाँ, बैठा। बाबा, कहाँ कहाँ देखा था? बच्चा, हम ऊपर का देखते हैं, नीचे का देखते हैं। ऊपर नीचे का? हाँ बच्चा, हम ऊपर का देखते हैं, नीचे का देखते हैं, पीछे का देखते हैं। नहीं बाबा, हमारा बीचन वाला। समझ नहीं पाए तुम बच्चा। हाँ। हम आकाश लोक, पाताल लोक, मृत लोक तीनों देखते हैं। बाबा, हमारा वो तीनों गड़बड़ाना है। हाँ बच्चा, गर्लफ्रेंड धोखा दे गई है। हाँ बाबा, दसन दिन से फोन नहीं उठाता है, ना तो करबई करे। टेंशन मत लो बच्चा, 72 साल का एक्सपीरियंस है हमको। हम यूं चुटकियों में तुम्हारी मोहब्बत फतेह कर देंगे। लेकिन एक बात समझ लो बच्चा। हाँ बाबा। खर्चा बहुत तगड़ा लगेगा बच्चा। खर्चा के बाबा दिक्कत जिन है, जितनी लागे उतना देब हम। खर्चा दे जाओगे? हाँ। समझ लो बच्चा। हाँ। पहला नंबर पे हमें बद्धी बोकरी लागे। बाबा, बद्धी बोकरी हम कहाँ से लेके आउबे? अब चाहे जहाँ से लेके आओ यार। चला ठीक है। बद्धी बोकरी होइ जाए। हाँ। अरे हमें चमगादड़ के दूध लागे, घोड़ी का मूत लागे। बाबा, जौन जौन चीज बतावत है, मिलेगी नाही? सब मिल जाए। देखो बच्चा। हाँ बाबा। एक चीज तो हम भूल ही गए। का? हमें चूजा का अंडा भी लागे। बाबा, चूजा का अंडा कहाँ से लाओ? एक बोतल वो लागे। ठीक है बाबा, वो तो हम लाई लेब ठेकवा करके। हाँ, सब मिले हुई, हैरान ना हो, पहाड़पुर के जंगल में चले जा। हाँ। वही सब मिल जाए। चलो बाबा, हेरवाई के भाई तो जाए। बता दे, तोहार कहाँ जाती है गर्लफ्रेंड? कहाँ जाती है बाबा, बतावत है तो। अरे रोता बाबा। रोत नहीं ना, मनावत है। तोहरे गाँव के बिल्टू है। हाँ बाबा, बगलिए हैं। तू अवघड़ पूजा था। वो भाई के साथे ना है तोहरे। बाबा, हमका तई ध्यान द्या, फिर नहीं तो उसे बचावा, नहीं तो हमका लाइट नहीं। अब तोहरे गर्लफ्रेंडवा के ऊपर मोहनी मंत्र मार दे है, अब तुमको पगलान चाहत है, उ लइके हमको मौत करत है। सारा इंतजाम कर दे इनका, अवघड़ पवघड़ हम इनकी ऐसी तैसी कर दे। ठीक है बाबा, कहाँ का कैसे होए हमका बतावा, हम सब लेके पहुँचे। जितना सामान हम बताए ही बच्चा, सारा सामान लेके पहुँचे। जा लेके आवा, हम सब कर देते, जा। ठीक है बाबा। एक पैसा घबराओ नहीं, जा। ठीक है बाबा, जा लेके आवत ही, लेके आवत ही। जा, जा, जा। जा निकल जा। चल बाबू, कहीं के कहाँ लेके जाने का, जहाँ कहूँ मिल जाए। वो है सिर देवी, वो है फूलन देवी। हम तोहर हई बड़का फैन हो। कहाँ चली गए? हाँ, वो वीडियो में देखा तो बाकी सपने में नहीं देखा। बाबा। का हो बच्चा? पूरा गाँव हेर डाए तोहका हम। हियाँ कहाँ गोचरिया मार बैठा बाटे? अरे बच्चा, हम गोचरी पूजे है, तोहका कुछ पता हुआ है? ये कौन भाई बाबा ही? ले आए ही सब। बच्चा, ई तोहरे सौरियाही वाला कपड़ा या का अम्मा तोहरे संभार के धरे रहे, लइके आए हैं। बाबा, वही गारापुर वाले घुरुआ में फेंका रहा ने, वही घरे लइके आए हैं। वही तो पैसा भया है ना, वही फेंकबा करी है। चला, अब चली फिर जल्दी का, जो करे, कह देना है, पता लग जानती है, फिर और जौन कपड़ा लइके आए हैं कि भूता साहब देखे तो शर्माई जाए। भाग जल्दी, भाग, भाग। बाबा, तू महाकुंभ वाले बाबा होइगा, समसा चापा तहा। चला। चलो, चलो लेके, हाँ। चलो। चलो, चलो। रुक, रुक, रुक। ए, यहाँ पानी, पानी जल्दी ही मत। जल्दी पानी, पानी जल्दी। अगरबत्ती जलाओ। चलो, जल्दी चलो, चलो, चलो। चलो। बाबा, ध्यान दे रहे हैं। या बिहार महाराज। जल्दी था, जल्दी। जा, जा, जा। जा रे बाबा, खाना पानी बहुत बीमारी होए, पप्पा का जौन हक गर्लफ्रेंड वापस आ गया कि बाबा, ये अगर बीमारी ना कटी तो जान हक नहीं करिए, सब गिरा दे, जल्दी, जल्दी, भाग, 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 भाग। मोहरवा पे ही मर गए, कह दे हैं। तोहरी ऐसी की तैसी। अरे तो हमहू पूजी रहा घर। केहू तो कर देखे ही पड़े। आवा, तो ओकर चटनी बनाए के पियला, समझा? आओ, आओ। अब तोहका बताई। वो हम आवा तो ओकर संगत के खाना पाते हम काम कीजिए। देख ली बीमारी तो है हम, के हो तो। भाग ने पउबू, भाग ने पउबू। दोहाई अवघड़ वीर बाबा की, कहाँ के बीमारी या मालिक? अच्छा, अच्छा, अच्छा। चापब, चापब। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, रुका रहा, रुकी रहा। अरे चलते फागुनवा हे बाबा तू अइला। बैठ जा ही पेड़े पे, तोहिन चापब कहीं किनारे आओ। जौन कुचान नहीं ना हो पाए। अरे अइला तू हम कोसवा में कहाँ चली आवत यहाँ तहरी में आई के, हैं? चली आवत यहाँ अंदरवा हमरे। अरे जाबू की नाही तू हूँ, एकरा से अइलू, अइलू के हमारे दुआर नाम। अच्छा, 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 यहीं बैठी रहा, ये पाए, पाए आओ। पोंगा करे है। ठीक। तो आप पोंगा के दिक्कत जिन ले, मुँह आवा। ए, मुँह आवा, पहले बताई सबका। तू ले पहले मुँह जा। आवा तू ले। चला। आवा तू ले। आवा तही पोंगा। न चापे तो होता ना। तो हमारा वो अवघड़ नहीं पूजे ही। भाई, जल्दी आओ, अच्छा, अच्छा। ये महाराज, पोंगवा के मार देता जौन है, सार बेहोश हो जा। तू कहे यार, भी यहाँ तू तो हार पूरे के चढ़ाऊ। जौन जानता है ना, हम कब उजरे हो जाएंगे। जय महाराज। हाँ, अब देखी न कैसे फोन नहीं करतू तू। आवा, आज करत बताई तो कहा। आज जा बाबा से तो करवाए। अरे, का होइ गे रे? अरे, अरे, अरे। आय, नवराता मा बे पहुँचा नाही नहा। अबहिन से गिरा परब चालू होइ गया ने। ओझा बैठ के तो और सारा दिमाग खराब होइ गया है। अरे राम, लाई चल, निरहुआ के कुछ न कुछ तो फायदा करवाएंगे अपने हम। चल, अच्छा, चल, चल। तोहर प्यार ह कि पीपरा के भूत, हे रानी हो उतरत। वाह, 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 वाह। वही दहिने लागा, दहिने लागा। हाँ, यहीं बैठ जा। अरे, अरे, अरे। हाँ। अरे। रानी हो। अरे महाराज, महाराज, तनिक ही को देखा। बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठो, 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 बैठो। बैठिए, बैठिए, बैठ। देखा, देखा महाराज। आगे आओ, और आगे आओ। आगे आ, बहिने बीमारी सब देख ले, टेंशन ना ले। अरे करे तो रहे, हमका लागत पलट दीस का। रह जा तो बताई। गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर गोर हो। तो हवा मारत यह झोंका। आहे पूरा वही हो। कपूर जले ला, रुक जा। बड़ी हवा मारत यह अरे झोंका। जल्दी जल्दी देखा, देखत है यार। अरे रह जा, घबरा ना, सब देख लेत ही, जाए न पाए एको। जोतो। जोता एक दिन पहले हम गावा। जोतो, जोतो, खास करके दुहाई अंधा वीर बाबा की, तोहका जोड़ा पहलवान चाहो। दुहाई 36 कोट देवता, 56 कोट भवानी, आकाश पानी सोन चिरैया, नारी नारी कोठा कोठा, उत्तर हो, दक्षिण हो, पूरब हो, पश्चिम हो, राह हो, भाट हो, भाई हो, पट्टीदार हो, आकाश हो, पाताल हो, मृत्यु लोक हो। दोहाई ग्राम का ताला फरिस्ताबाद डी राजा महाराज जैसे तोहरे शरण में आए ही, अगर सारी बीमारी खाई के दिल को ना हाजिर कई दा, तो के गऊ के दूध हराम है। हाँ, बीमारी दिल पर खेले बोले। खेले बोले। हाँ। ठीक है। खिलावा तू होइ जा कल्याण, होइ जा भिमंडी। हाँ, भिमंडी होइ जाबा, उचिन पहन होइ जाबा, ठीक है। और सुन सुन लता ग्राम ताला के डीह राजा महाराजवा हो ना, जैसे आए हम तोहरी सरनिया हो ना, ओइसे लाल देखाओ जी हमका अखिया हो ना, उतरी पुतरी मिलाई के तू चितावा हो ना। हाँ, वही बीमारी समझ में आए है। पलट देबा बीमारी ऊ, घबराए ना बच्चा। बीमारी पलटे है जरूर, लेकिन ओका हम जैसा जवाब देब कि ओका याद रखे। देख, हट। पतिया नतिया पटना बा, देवरा ढोली चटना बा। आ? जाए में देवला, ये आज खत्म कर दे। चल! ये ऐसी तेजी बैठ। ये बैठे आज तो जाए न पाओगे। और देख लेत है कि कहाँ कहाँ से आवत ये है। महाराज, तही जल्दी जल्दी देखा, का जनी का ही। देखा, ई भूत प्रेत का मामला आया, कोनो स्टेज मामला ना बाटे। हो, ओढ़नी से बांध के ना अइहा, ये जान ना था, चिन्हे में देर होई हो। ध्यान से खेला बोला, नहीं अब बहिना देखत या ना, चलिए मसान उखबड़ी। आ गया, आ गया, आ गया बीमारी। बताओ का लेबे? जा, एक डील छोड़े खातिर का लेबे? जल्दी जल्दी बताओ। हमका रिन साबुन चाही। का करबे रिन साबुन रे? चड्ढी धोब, एक महीना से नहीं धोए। ए, तेरी मालिक छी की। इनहू सब कहाँ रिन साबुन चाहत का? ए बुढ़ऊ, ज्यादा जिन बोला ना, बहुत पेलब तो। ए, चुप रहो, जौन जौन और चाहत हो जल्दी बताओ, सब मिले तोहका, बताओ जल्दी। हमका सतमोला वाला हाजमोला चाही, बहुत गैस बनी बा। गैस बनतिया तोहरे, और का चाही जल्दी बताओ। हमका एक ठे कट्टा चाही। पकैची डलबू का? हाँ। अच्छा रुक जा, सब तोहका देत ही। हाँ ले, रिन साबुन पकड़ आपन। हाजमोलवा कहाँ चला गवा? ले, अपन ई कट्टी कट्टा पकड़। जितना ले सब निकाल। ए, ई का हुआ, ई का हुआ भैया? जितना ले सब निकाल। अरे, तोहरे तो भूत पकड़े रहन का भाई? भूत नहीं बताऊ भाई, हमरा परियत पकड़े रहन, सारे हम नाटक करे रहे। जितना हो सब निकाल। भैया, हमरे लिए कुछ नहीं है, ये सब जो ना काम धाम, हमरे लिए कुछ नहीं है। ले, ले, कसम। ए भैया हो, ये सारे जौन ओझा सोझा होत ही ना, ये सारे सब चूतिया बनावे वाले होत। कोनो बीमारी होत भैया, डॉक्टर लगे जा, जा, इनके सारे लगे भूले में जिन आया। ये सारे सब पैसा खींचे वाले होत। जानता है? कहाँ? नहीं, नहीं भैया, कतो नहीं, कतो नहीं। सब निकाल दे, जा तू। ए भैया, ए भैया। जौन ये करत जाना भाई, क्या पा बुझी नहीं जाबो तो। जान कुकरी के हड्डी ले है यहाँ ना, यह सुधाई कट। अरे, अरे।